यतना देर होइ गे, तब से तू खड़ी हा। बैठो, यतना दिन के बाद हम तुहसे मिले हन। बैठो, आज हमें तुहसे ढेर कुल बात करे के है। अरे, अरे, बैठित है। पहिले ई बताओ, मुकेश से शादी कइके तू खुश तो हो ना? अरे, अब का बताई, लव मैरिज के इहे तो फायदा है, अपने चंगुल में फंसाई लिए हन। जब देखो तब हमरे आगे पीछे, आगे पीछे डोला करत हन। जब देखो तब हमरे आगे पीछे घूमा करत हन। हमार तो एकदम ऐश है, ऐश। हमें एकदम रानी बनाए के राखे रहत हन, कोनो चीज के कमी नाई होवे देतिन। चलो तब बढ़िया है, इहे कुल चाही। ई बताओ, तहरे घरा में जौन है तहरे बूढ़ा उढ़ा के, बूढ़ा बुढ़ऊ का स्वभाव कैसा है? कैसा बर्ताव करत हन तहरे साथे? का बताई दादा, हमार बूढ़ा जौन ही बहुत टेढ़ ही। जनता ही सास तो कभो अच्छी होत नहीं, कुल चीजिया में कमी निकारे रहत हन। चलो वह बेकार ही तो कम से कम हमार पति तो अच्छा है, ओए तो हमार ध्यान दियथिन, कहूँ उनके साथे हमें अपने जिंदगिया गुजारे का है। हमार पति हमें अपन रानी बनाए का राखथिन, हमें अपने सास से कौन लेना देना। चलो बढ़िया है दादा, कम से कम फैमिली तो अच्छा मिला है। अरे कहाँ खोई गयू, का सोचे लागिउ? यहाँ देखो, टेंशन ना लियो, सास हमार खतरनाक आइटम बम है, ओए खाली हमरे ऊपर फटत हइन, तहरे ऊपर नाई फटिहैं, ई कुल के टेंशन ना लियो। अरे नाही, नाही, कुछ सोचत नाई रहन, बस ऐसे थोड़ा सा होई गए। अच्छा, ई बताओ, उ जौन लड़कवा वाले कानपुर से आए वाले रहे, उ कहिया आवत हिन तुहाँ देखे खत्ती? कुछ ओके बारे में पता वता चला कि नाही? हाँ, हाँ, बाबूजी कहत रहिन कि जौन है अगले अतवार के सभे जनी अइहैं, काहे से इनके जौन है अतवार के छुट्टी रहत है, तो वही नाते से अतवार के सभे अइहैं। का बात है, यही लागे से इनके उनके एजी ओजी। अरे, अरे, ऐसा कोनो बात नहीं है। बाबूजी बात किए रहे तो पता चला कि कॉलेज में जौन है प्रोफेसर हो। प्रोफेसर? ओका प्रोफेसर नाई कहथिन, प्रोफेसर कहथिन। हाँ, हाँ, प्रोफेसर। हम तो जाइत है दादा बिहान, काहे से जौन है हमरे किहाँ पूजा है पूजा, तो बूढ़ा हमार कम से कम कल्हिया से 10 फोन लगाए बइही। कहत ही बुढ़िया भतारे काटी, "बहू, समय से आइ जाए, रिश्तेदारी आइ जइहैं।" ये बूढ़ा लोग के जब तक पतोहन के जौन तंग ना करे, तब तक चैन नाई मिलता है। बड़ा गुस्सा लागत है हमें बुढ़िया भतारे काटी पे। अरे अब का करबो, उ तो हर घर के कहानी है बन चुका है। बिना ई बूढ़ा लोग परेशान किए रहतिन नाई। हमें तो टेंशन है दादा, हमार का होई? टेंशन ना लियो, सब अच्छा होई। अब ऐसा भी हम चलित है अब, काहे से जौन है घर सब इंतजार करत होई। जौन है लड़के वाले भी अइहैं हमें देखे खत्ती, तो ओकरे खत्ती तैयारी करे के है। ठीक है, तब जाओ, जैसे आवत ही तुरंत भागे के चालू होइ जात है। ये नाई कि रुकी 2-4 घंटा बातचीत करी, जैसे आवत ही तैसे भागे लागत ही। अब की बार आयो त रुक्यो, ठीक है? हाँ ठीक है, तब हम चलित हैं। अरे बनवारी की अम्मा, केतना टाइम लगी तैयार होए में? ओने का सब आइ गए हैं, हम भीतर लइके आइत हैं। अरे बुढ़ऊ, तुहू केतना परेशान रहत हो, बस होइ गई है तैयार। जौन है कि चाय चढ़ाई दिए हन और पकौड़ी फुलौड़ी कुल बनाई दिए हन। लाओ, चलो, ले चलो, अंदरवा बैठाओ सबके। चाय नाश्ता कइ लेवे, ओकरे बाद में बिटिया टिटिया देखें। ढेर परेशान ना हो, उ कुल हमार काम हो। हम तैयार कइके उनके लइके आइत हैं। तो चलो उनके सबके जौन है बैठाओ। ठीक है, तब हम उनके सबके अंदर बैठाइत हैं। चाय नाश्ता जौन है बाहरे लगवाई दियो। रिश्ता तय हो जाने के बाद। बिटिया, अब तोहार बियाह तय होइ गया है। आ उ हम जानित हैं कि सौतेली सास हो, लेकिन तू उन्हें आपन सौतेली सास ना जान्यो, सग सास जान्यो। और उनके बहुत ध्यान रख्यो, सबके ध्यान रख्यो बिटिया, सौतेली सास घत ना जान्यो उन्हें। आ तुहें उनसे काव करे का है, उनके खाली सेवा सत्कार करे का है, और रहे के तो अपने पतिये के साथे रहबो ना, का भा सौतेली सास हो, सौतेली माँ भी तो हो। देखो कितने अच्छे से अपने बेटवा के पाल पोस के बड़ा किहिन है, तो ई कुल के ना टेंशन लिहो कि तहार सौतेली सास तुहसे कौन मेर के बर्ताव करिहैं। तू नीक रहबो तो वनहु नीक से रहिहैं। ठीक है बिटिया? हाँ अम्मा, हम समझ गएन। हम्मे जौन है अच्छे से रहे के है, भले ही वह हमार सौतेली सास हो, तो का से हम्मे वन्हे आपन माई बनाए के राखे के है। ओए हमार माई घतन रहिहैं, जैसे तू हमार माई हो, वैसे वनहु हमार माई रहिहैं। फोन आई गई अम्मा, हम फोनवा पे बतियाई ली, फिर ओकरे बाद में तुहसे बतियाईते हैं। ठीक है, तू बतियाई लो, हम जाईते हैं, काम बूते जाई करी, देखी काव काव करे के है, कुल तैयारियो तो करे के है। और बताओ, का हाल है? तहार होए वाली सास कैसे लगी? ज्यादा कुछ पूछत पाछत तो नहीं रही? सपना, हम्मे तुमसे कुछ बतावे के है, बहुत जरूरी बात है। हाँ बोलो, कौन बात है? कौन ऐसे बात है दादा, जौन इतना जरूरी है? बताओ तो। सपना, हमार होवे वाली सास सौतेली हो। सूरज के मम्मी के डेथ होए के बाद उनके बाबूजी दूसरे शादी किहे रहे। तब जौन है सूरज और उनकी बहिन राधा बहुत छोटी रहिन। ई जौन बात है हमसे कल सब जनी बताए हैं। हमरे सब रिश्तवा खती हाँ कहि दिए हैं। और अगले महीने ई रिश्ता के मुहूर्त निकला बाटे। का? सौतेली सास? मने सूरज के सौतेली माँ? अरे हम तो कहित है ई शादी ना करो, कैंसिल करवाई दियो, नहीं बड़ा जीना तहार मुश्किल होई जाई ससुरारी में, जी ना पइबो, बताई देत हैं। एक तो सौतेली बूढ़ा निकरी, ऊपर से तहार जिंदगी नरक होई जाई नरक। कैंसिल कइ दो ई शादी शुदा। सूरज के सौतेली माँ जौन है, उ पूरा घर अपने कब्जा में लइके बैठी हुई है, इतना जान लियो। तू तो देखे लिए होइबो, जब कल ही आए हुई है, कैसे मेर के ही, कैसे मेर के नाही। नाही, ओए नाही आई रही कल्हिया। खाली जौन है, ये आए रहे, और उनके बहिन राधा आए रही, और उनके जीजू आए रहे। बस, इतने लोग आए रहे। अच्छा, चलो अब शादी बियाह अब जब फाइनल कइ चुके हो, तो करो दादा, हम का जाई बोले बीचे में। ठीक है, तब रखित है, जाई घर में काम बूते देख ले, जौन करे धरे के हो। आ एक महीना शादी बचा है, जाई दादा देखी काव काव करे वरे का है, बहुत काम है, हम रखित है। हमरे तो बहुत टेंशन होत है, ये से कोई बताई दिए ही कि शादी ना करो, अब का होई दादा, हमरे तो बहुत टेंशन होत है, करी कि ना करी, लेकिन अब कौने मुँह से जाई हम कहे अपने माई दादा से कि हम ई बियाह नाई करब। अब जौने हमरे किस्मत में लिखा होई, उहे होई, हम नाई जाब कुछु करे, सब हम भगवान के भरोसे छोड़ देइत हैं। शादी होने के बाद। भाभी, यनसे जौन है, मुँह दिखाई के गिफ्ट ना लिहो। हमरे सब यनसे जौन है, मतलब नाई रखतन। न हम मतलब राखित है और ना ही भैया मतलब राखत हैं। तोहो का नाई मतलब राखे के है, ठीक है? हाँ, हमारे बहिन सही कहा थी। इनसे जौन है मतलब नाई राखे के है। ये हमरे पापा के दूसर पत्नी हो, तो यही नाते से इनसे कोनो मतलब नाई राखे के है। और इनसे बोले भी ना जायो तू, मुँह दिखाई के गिफ्ट दे हैं, उहो नाई लिए के है। ठीक है, समझी कि नाई समझियो? अच्छा। पतोहिया? हाँ अम्मा, बोलो। हम कहत रहन कि हम अंदरवा आए के बैठ सकित है? हाँ अम्मा, आओ, काहे नहीं बैठ सकत हो? एमे पूछे के का है? आओ, तोहरे तो घर हो, जहाँ मन कहे तहाँ बैठो। एमे पूछे वाली कौन बात है? हम कहत रहन कि हम शादी के बाद से तुहें एको तोहफा नहीं दे पाइन, मुँह दिखाई के। तो अबे हमरे कमरवा में, कमरवा में नाही, हम तोहरे खातिर तोहफा लाए हन लुकवाए चुरवाए के, इहे ले लेओ। लेओ, हैया हम तोहफा तोहरे खातिर लाए हन। शुक्रिया माँ जी, हमें खाली आप आशीर्वाद दियो कि हम एक पतोह के कर्तव्य एकदम अच्छे से निभा पाई, और हमें कुछ नहीं चाहिए आशीर्वाद के सिवा। हाँ पतोहिया, नीक रहत। ला यहीं से देखी, कहूँ दिखत ही तो गोहराई लेई। ससुर जी, ए ससुर जी, सुनो तो। हाँ पतोहिया, का बात है, बोलो। ससुर जी, यहाँ आओ, कुछ बात करे क तुमसे। हाँ, हाँ, रुको, आइत हैं। ससुर जी, हम ई पूछे चाहत रहन कि मने अम्मा तो यतनी नीक ही, तो काहे सब उनसे इतना मतलब बेकार बताए ढारे है? इहे हम, जौन है हमरे मन में ई बात चलत है जब से हम बियाह तय बाटे हमारे, तो हम सोचन लाओ आपसे पूछे ले ई बतिया, इहे हम जाने चाहित है, हमें एका उत्तर दइ दियो। अच्छा, त ई बात जाने चाहत हो, यही खातिर हमें बुलाए हो? रुको, हम बताइत हैं तुहें डिटेल से। जब सूरज 6 साल के रहिन, त उनके छोट बहिन 3 साल के रहिन, और वही के चलते उनके जौन है महतारी, पहिले महतारी, उनके देहांत होइ गए बीमारी के नाते। और फिर मजबूरी में हमें दूसरे बियाह करे के फैसला लेके पड़ा। लेकिन हमारे दूसरे मेहरारू ई फैसला लिही कि वह जौन है लड़का बच्चा नाई करिहैं, ताकि सूरज और राधा के लिए माँ के प्यार में कमी ना आ सके कोनो। लेकिन हमरे दोनों लड़कन के मन में इहे हमेशा ख्याल रहा है कि जौन है इनके दूसरे महतारी इनके सौतेली माई हो। ससुर जी, आप टेंशन ना लियो, हम एक महतारी और बेटवा के रिश्ता मजबूत बनाए के देखाइब और एकर आशीर्वाद हमें तुमसे चाही, आप हमें आशीर्वाद दे दियो। हमारे आशीर्वाद तहरे साथे हमेशा है। अगर ई तू कइ दिखाओ तो हमार परिवार एकदम स्वर्ग बन जाई, हमें कोनो चीज के कमी नाई रह जाई। बाबूजी, हमें आपसे एक ठो बात करे के रहा, जौन है यही हफ्ते हमारे गोद भराई के रसम है, तो हमारे बूढ़ा कहिन है कि दुई ठो हीरा के सेट वाला हार चढ़ावे के है, और जौन कपड़ा लत्ता फल फ्रूट रही, उ कुल तो देखिन जाई। तो जौन है एकर बात सूरज भैया से कइ लेओ कुल व्यवस्था के। ठीक है बच्चा, हम ई कुल के बारे में बात कइ लेबे, तू टेंशन ना लियो, तू जाओ आराम करो, आराम। ठीक है बाबूजी, आप ई कुल के जौन है ध्यान किहो, भुलायो ना, बात कइ लियो भैया से। ससुर जी, हम तहार कुछ मदद कइ सकित है? हमारे कुछ गहना वहना है, वका जौन है गिरवी रख के फिर ओकरे बाद में ई कुल में मदद तो होइ जाई, कहो तो मदद करी हम तहार। नहीं, नहीं पतोहिया, ई कुल नहीं करे का। अभी तो नई नई आई हो, नई नवेली घर में, ओकरे बाद में तहार सोना बेचे जाई? नहीं, हमारे सोना है और एका हम नाई पहिनित है, एका लई जाए के बेच के जौन पैसा होई तौन लई आओ, और राधा बिटिया खत्ती नया हार के सेट बनवाई दियो, ठीक है? काश तोहार बेटवा बिटिया तोहरे प्यार के महत्व समझ पौतिन तो केतना बढ़िया रहत। बाबूजी, समय आवे दियो, समय आवे पे कुल होई। और हाँ माँ जी, हमरे सब आज बाजारे जाए के राधा दीदी के जौन है कुल सामान वामान लई आइत है दोनों जनी मिल के। ठीक है, आज हमरे दोनों जनी जाए के कुल सामान लई आवा जाई। बाबूजी, हम बहुत इंतजाम किहन, लेकिन हमसे इंतजाम नाई होइ पावत है। अब हम का करी, हमरे कुछ समझ नाई आवत है। अरे, ई कपड़ा गहना, ई सब कहाँ से आई गवा? ई सब के तैयारी हम बताई त के किहे है। ई सब के तैयारी माँ जी किहे ही, जेसे तुहें यतना नफरत है, वही कुल किहे ही। का? अम्मा किहे ही? लेकिन अम्मा तो हमरे सबके मोहौते नाई रही, तो अम्मा ई कुल कहाँ से किही और कैसे किही? अम्मा तहरे सबके नाई मोहौती, अम्मा तहरे सबके नाते आपन एको लड़का नाई किही, और तू कहत हो अम्मा नाई मोहौती? अम्मा आपन गहना गुरिया बेच के ई कुल के इंतजाम किहे ही। का बात करत हू? ई कुल सही कहत हू का? हाँ बेटवा, पतोहिया सही कहत ही। तहार अम्मा तहरे सबके इतना मानत जानत ही, लेकिन तहरे सबके मन में गलतफहमी के नाते तहरे सब अपने अम्मा के एकदम से गलत समझ के रख लिए हो। मतलब हमसे इतना बड़ा भूल होइ गए, हम अपने अम्मा के इतना गलत समझत रहन। हम सोचेन सौतेली हो त कहाँ से इतना ध्यान रखिहैं हमरे सबके। लेकिन आज तक हम बहुत गलत सोचेन अपने अम्मा के बारे में। अम्मा रे, हमें माफ कइ दे, हमसे बहुत बड़ा भूल होइ गए, हमसे इतना बड़ा भूल होइ गए, हमें माफ कइ दे अम्मा। हम तोसे सबके दूर करत चला गएन, अपने मेहरारू के, अपने बहिन के, सबसे दूर करत चला गए रहन। हम तोका अम्मा बहुत गलत समझेन, हमें माफ कइ दे अम्मा, माफ कइ दे। कौनो बात नहीं बेटवा, कौनो बात नहीं। अब जौन बीत गए, तौन बीत गए। अब हमरे सब हंसी खुशी जीवन बितावा जाई। आज हमरे समझदार पतोहिया के नाते हमरे सब एक होइगन, एक। हमार पतोहिया सबसे बढ़िया ही, सबसे बढ़िया। हाँ, सही कहत हू। आज हमरे पतोह के नाते हमरे सब एक होइगन, एक। हाँ अम्मा, अब हम तोका अपने आप से अलग नाई करब। अब तोका हम बहुत मानब अम्मा, बहुत मानब। जितना हम गलती किए हन, ओकर पश्चाताप करब अम्मा, पश्चाताप करब।